मन करे सिलवट प लोढ़ा से, अरे कूच दी जवानी ए रजऊ, अरे कौना सवत संगे काटत रहा चानी, लगा के मच्छरदानी राजाऊ। ए, बुढ़ऊ बाटे। का दुलहिनिया सोवत यहाँ का रे? तू कहाँ खुदियावत है? धत तेरी की, खुदियावत थोड़ी केहू है पागल। हाँ, त हमरे गोड़वा में खुदिया है, हम जान नहीं पाए का ई का कौन सहूर आटे यहाँ। पागल तई। खटिया पे तो वो वाली यहाँ बैठी है, तू एक चढ़िए में खटिया पे। तई सोवत रहे, हम कहे तोका जगाई देई। अच्छा, हमका तू जगावा यार, वही बोलाई देवता। ना या मोबाइल रख के रे मुड़े के लगे, एक स्पीकर तेज करके फोन लगाई देवता। हमरे पास 12 ठी मोबाइल आई बा। ये तोहार मोबाइल, जौन छोटकी मोबाइल देवा रही, कोनो ले गया मेहरारू दे आया। बा, ओका बैटरी खराब होई गया बा, धरे ताई हुई मेजिया पे। खराब होई गया, मेजिया धरे, हमका लगता है बेच के दारू पी रहा है, तो चला मेजिया धरे। करे दारू तो 3 महीना बंद करे होई गया, कहत या तई दारू। तोहार कौन विश्वास, तू पियता ही होबा, चोराए चोराए केहू जानी न पावत हो। तोरे माई के रमदेइया किरिया खात है। ए बुढ़उआ, हमरे माई के ऊपर ना जाओ करा बार बार। तोहर मुँह देख लेती ना, तोहर पाप हो जात हमका। ई बड़े हम शीशा रखे रहे, पहले हम आपन मुँह देख ले। लाई आओ तनी हमहू देख लेई तब। अभी 9:30 का देखबा? भगवान केतना सुंदर सुंदर जोड़ी बनाए हैं, भगवान केतना सुंदर सुंदर अरे जोड़ी बनाए हैं। ए बुढ़उआ टाइम। हाँ। ता पतोह है, मेहरारू ना है, ता जोड़ी बनी बा। हाँ, ता हम कहा तो कहे मेहरारू है ते हमार। चाहिए, जगह जो ना आई है यहाँ। ते हमार सुंदर। ए! हाँ। ई सोहरावा हरावा ना कोनो गाय धात पागा ते हमका छिनरा बहे तरह समझत या का? छिनरा तू है ये यार, में कोनो कहे बात या का में कौन दूर आए बा? अरे सीताराम, सीताराम, आज ले कभऊ अंड बंड नाय करे, ते हमका कहत ये छिनरा है। ठीक है, तू का करे यही बतावा। आ यही तनी प्यार के सवाद सीखाई। ए! हाँ। तारा भाई ना मोछल चड्डा है जगाड़ी। अरे प्यार, प्यार जौन इतना बड़ा बहुत पियाज कहा थी रे। पियाज का हमरे कोलरी है का? अब हमका का पता, हम कहे तैले कोलरी होबे। हाँ, है जगाड़ ना तो दिमाग ना खराब कर, हमें लगे नहीं आवा करे, बता देते। चल घूमी आई हम ताई। ए, हाँ। हम तोरा साथे कबो जिंदगी न अच्छी रहू। जिंदगी है तो जी। मार के फाड़ जाबा बहन, बता देते, हमारे लगे पागल, अगर फाड़ जा तो दिक्कत होए रे। हमार दुल्हनिया है, हम खोद देब, खोद देब, खोद देब, खोद देब हो यारे, खोद देब। आ गाऊ ये दुल्हन, आ। भगवान किस कसूर की दी है मुझे। का भरे? हियाँ भगवान के कसूर के हियाँ सजा उजा ना भोगा, बताई देते हैं। तो कितना भोगड़ा किया बहुत इतना। भोकड़ी ने तब का करी, बताई चला, तार बाबू जो ना है। का भवा बाबू से? उधर ही बैठी रात जाई हमको खोदियावे लागत ही। एक बात बता दी तो का? हाँ। बाबू मेरे एमे में ना आया जो बाबू। ए, सुना, तार बाबू एमे में ना आया ना, कहूँ छपक के देखबा ना, कहूँ दिन तो का खुदा ही समझ में आ जाए। और ना तो हमसे ऊंच नीच हो जाए, अगर हमारे हाथ से कुछ निकल उकल गया ना, तो हमका ना कहा कि हमरे बाबू काहे कही दूँ। मतलब कुछ दिन तोका आए का होइगो, बाबू के हमरे पूरे चरित्र के बारे में तोका पता हो जाए क्या? बाबू के चरित्र में हमका पता बा, घरे में हम रही, तू नहीं। वह का तो ये तू जनतू ना, पूरे गांव देवार में, गांव देश में ना पूरा इज्जत है बाबू का। हमरे हर एक जगह छुअत रहत, इनके थपरे छुअत हैं, अपने बाबू पूछा। कहाँ, कहाँ छुए थे? कहता हमका प्यार के नशा चढ़ी बा, हमका प्यार के पानी पियाई दे, का पियाई दे, ये अंड बंड बकत रहत ही। हम कैसे मान लेई? ना मानता है ना? नहीं। तो कौनो दिन चला चपका और हम खटिया पोलरब। अगर तोहर बाबू ना हमरे लगे आए ना तो बताया, अगर तोहर बाबू आए गए तो जौन कहब तो ओका करे के पड़े। अरे चल ठीक है। ना तो अगर ना आए ना तू जौन कहबो का हम करब। ठीक है, जाते हैं, हट। हाँ। जा, खाना निकाल, आओ तो खाना निकाल। कहाँ चली गई राम के मर्जी? तुरंत ही देखे त कहो घरा से निकरी कि नाहीं, हमरे समनवा से निकरी ही। एक त हमका चितवाई कम लाग बा सार। अगर तनी रोशनी कौनो दुलहिन अगर आपन हमका जवानी पियाई देतिन, त हमरे आँखी से बढ़िया देखाई लागत। लेकिन कौनो दुलहिन बलहिन पियाउतउ नाहीं यहाँ कि अपन पी पाई लेई, आ आँखी के रोशनी बढ़ाई लेई। लेकिन का बताई, कुछ समझ में आवत नाहीं बा हमरे। का काका? आ बेटवा, बैठा। का बा हो? पतोहिया से कुछ गरमावत उरमावत ब्याह कि नाय पतोहिया? ना सारे, जाड़ा में देखा था, बटुरा जात है, पतोहिया के लगे जाई थी, कोसों दूर भागा था। अगर, हाँ, बोल, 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 बोल। हीटर, हीटर तो तोहरे घर में बा, पतोहिया ही। अरे पागल, ओकरे लगे जाई थी, दूर भागा था। अगर तोर वाली गरमावत होई, कह गरमवाई दे हमका। 10 सारे जवान है। अच्छा, भाई, तो उल्टा सीधा बोलबे। तो तोरे मौसी वहाँ कि ना बे, कहाँ बाटिन? एक बात बताई काका? हाँ। हुआँ कुआंपुर वाली तोहार बहिनिया। सारे नाही। बहुत बढ़िया परे। अब यही अंडा बंड बोला बेटवा। जाड़ा में जानत हा, अगर जाड़ा में तोर मौसी मिलतीन तो राजा देह गरमाई जात हमार। लेकिन एक बात बा काका। हाँ। बहनिया तोहार एकदम चढ़ती जवानी पे बा। अच्छा, फालतू बात और तोहरे लाए एकदम अच्छा, रही के, शांत रहो के। अगर तू न कह पावत, का हम कह दी? अच्छा, शांत रहो, बताओ। हाँ। कैसे यहाँ तोर बाबू? बाबू ठीक है काका। कहाँ से लौटे बेटवा? अगर ये बाजार से आए तो हम कहा चली तोहसे मिलत चली। हाँ। तो देखत है तो हियाँ बैठा रहे। बेटवा यार, पतोहिया के लगे हम सोचित ही जाड़ा में मऊ गरमवाई दे, हम सोचते खोद दे, लेकिन खोदे के मौका ही नाहीं मिलत बा। अरे पतोहिया तोहार ओस्ते से नाहीं ने आए कि वो खोद देबे। लेकिन बेटवा, हाँ, बनाई कैसे ओका? ऐसे न तैसे बनाई देई हम। ऐसे न तैसे बनवात रहा, खोदत रहा, खोदत रहा, एक आध दिन काम बनिन जाए। हम सोचत है कौनो दिन पेल पाल दे हमका, तो हम तो अंडा ही बंद होइ जाब। अरे तो हम कहत है अपने में तो कामयाब तो होइ जाबा, मजा तो पाई जाबा। अरे मजा पावत पावत सारे दक्षिण घाटे चला जाता हो। नाही, ऐसे नाही ना, ठंडी तोहार दूर होइ जाई, हम जानी। ओ, जाड़ा तो दूर मांगत बा, आ देह एकदम ठंडा गई बा। लेकिन यह है कि रोज संझा सवेरे लगा रहा। वही मिनट लगा ही, लेकिन पता नाहीं कहाँ चली गई राम के मर्जी। अखिया के सामनवा, एक तो हम जानत हा, कौनो जब तक जवान मेहरारू अपन जवानी पियई ही ना, तब तक आँखी रोशनी बाढ़े ना। काल हम जब आवत रहे ना, तो तोहार पतोहियो दरवाजवा के समनवा खड़ी रही। अरे, वो तो खड़ी रहा था, ओलरी रहा था, तैसे जाई रही, छुई थी, जना उ जाग जात, पता नाहीं, उ सोवा था कि ना, रात बिरात दिन कभाऊ भी। इहे बतिया हम तोहका बतावे जात है कि जब हुआँ खड़ी रही ही, हाँ, हाँ। एक ही मेहरारू तो कहत रही, हाँ। "हैं, हमरे बुढ़ऊ आवत ही तो जौन है हमका ऐसे खोद देत ही।" हाँ। हमार नींद जब जाग जात तब लागत है हमरे बुढ़ऊ तीन पाँच करे तो उनका खाना पिए, कहन कुछ कहते न तो कहन कुछ कहते नहीं। हाँ। लेकिन यह बस ऐसे जौन है तरीके छुई देते तो हम जाग जाई थी, तो हम हट जाई थी। अच्छा ठीक है बेटवा, तू जात हम सिस्टम बनाऊ। ठीक है, बनाई ले। एकदम। तोहार ठंडी दूर हो अरे, जाए। जब तक बनाऊ। जय राम। जय राम बेटवा। जब तक राजा जवानी के मजा मिलिए ना, तब तक तो हम शांति से बैठा ना रह जा। अरे कहाँ जाइबू चिरई नजरिया लड़ाई के। बुढ़वा सार ठंडी में बलबलान बा, उठोन के नाय भलभलात बाटे। अब पतोहू के चक्कर में पड़ा है, कहूँ देखा ओकर जुगाड़ बनत कि जूता ही लात खात है। कहा तई ना दीदी, हाँ। हमरे बुढ़ऊ जौन बाटेन, हाँ। उनकर नियत हमका बिल्कुल ना ठीक लागत। काहे से ना, हाँ। ओलरी रही, बैठी रही थी, आग खोदियावे लागत हिन। हमका लागत है ना, हमार बुढ़ऊ ना एकदम से छिनरे निकला जात बा, का जब से बुढ़िया मर गई। अरे तो ज्यादा छिनरा ना, तो जब आवत है ना तो धई के से एक दिन दबाए देना, चला जाए सौधे गांठे। काऊ दबाए दे? वह अंडवा। अरे दीदी, अंडवा कहूँ फोरे चक्कर में ना, कहूँ मर जाए बुढ़ऊ ना। अरे चले, चले, वो पापा में पहुँचा आए। अरे बाप रे, मरी जाए बुढ़ऊ ना, हमार भतार हमका तो काड़ी जाए, काड़ के ओसाई देई। अब भगवानव किया जाबई ना, तो भगवानव कहीं। अरे बहाना मार देवे कि सोवत रहन, सोते रह गए। मका खोल के देखत हैं का? अरे जब मर जाथिन मनई, तो नहवावथिन, तो पूरा नंगा करथिन, अरे देखाथिन। हुआ तक ना खोलते हैं, पागल ही। हाँ, मुने रहथिन। हाँ, मुन के नहवावत। अहे दीदी, ना मारे के ना जुआर, कौनो ऐसा उपाय बताऊ तू ना कि बुढ़ऊ हमार का कहथिन, उहे दवाई उनका कई देई, वो सुधर ही जाथिन। दवाई ववाई करे ना सुधरे, उहे जौन हम बतावत है, उहे दवाई ठीक है। अगर गटई दबाबू तो हियाँ निशान पड़ जाए। हाँ। तो ओका मने देख जइहे आगे रहे। हाँ। जौन बतावत है, वो अंदरूनी रहे, केहू देख ना पाए। चला, बात तो ठीक कहत या, देखा ट्राई मार रहा। हाँ, ट्राई मार। अपने भतारे से बताई कि तुम्हार भतार मनबे नहीं करे। बताउबा जी करत। का कहे सही जगाड़ा कहत बाटे कि तू चार दिन से आऊ, हमरे बाप को जान गया कैसे है, कैसे ना, हमरे बाप को गलत इल्जाम लगावत या, बुढ़ापा बाप के फंसावत या, तोरे शरम नाई लागत या ई सब कहे में। का बताई, हमार भतरऊ नाई बपवा के समझावत बा। हम कहे है, हाँ। हम कहे कि हम ओलरी रहब खटिया पे, आ तू चिपिक के देखा, हाँ। आ देख ले तोहर बाप का हमरे साथे करत हिन। बस उहे तो कुछ जी करा, केहू से न बतावा न चतावा, बस उहे चुप्पे से कह दे। आ जब तोहार आदमी इहे कि बाबू कैसे मर गेन, कैसे मर गेन, कह दे, "अबे हम का जने, अबे तो हम बोल बतिया के गए, कैसे मर गेन?" मुँह खोल के चड्ढा आ लुंगी ना देखा था, ठीक है? चला ठीक है, वैसे तू जात कहाँ रहो? हाँ? हाँ। कहूँ नहीं जात रहे, बस ऐसे तोका देखे तो आके बैठ गए हैं। ठीक बाटे, जा ऐसे दीदी। करू तू, जैसे तोहार बुढ़ऊ सही है ना? हमार बुढ़ऊ बहुत लाखों में एक है। हाँ। ठीक बा, हाँ, जा। जा। हैजा गड़ा हमार बुढ़वा का जानी का छिनरा बात रहा मिल के, बतावा। अगर हमार बुढ़वा छिनरा ना होतइ, हमहू सबसे जाए कहित कि हमरो बुढ़ऊ लाखों में एक आए। अब ये कहाँ कही, अगर कहूँ कहि दे हमार बुढ़ऊ लाखों में एक आए, और कहूँ गाँव वाले कहि देन कि तोहार बुढ़ऊ छिनरा है, सबके लगे जात ही, ऐसे ऐसे कहत ही, तो हमार तो मुँह नीचे होइ जाए। कहब का, ऐसा करी ना, और भतरवो ना आवत बा। हैजा गड़ा काहे खाना निकाले रहू, आवत ही, खाना निकाल के कब से बैठी है, अभी आवत ना बा। हमका लागत ना कुछ करे लाग, बैठी रहत, देखी कब ले ना आवत ही। का बाबू? हाँ बेटवा। इन नेवरोन कहाँ नेपे नेपे जाता है, जैसे चोरी करे जाता है? नाहीं बेटवा। हाँ। गोड़वा में ठेही लग गई है। अब तारे नंगा हो जाई। नाहीं, नंगा जो लगा कैसे? कहूँ कूदत फानत रहा का गड्ढा गुड्ढी? कूदा फाना का बेकार है, लैटरिन करा है। गड़वा डाक के जात रहा का? तारे। अब वही मेड़वा पे थे ना, गोड़वा फंसी गवा। हाँ। और ओकरे बाद हम ऐसे गिर गए। लगा, कुछ ज्यादा लगा ना, ना, ना। अरे अब ज्यादा का बेटवा, अगर पतोहिया अगर तनिक आराम से बढ़िया से और दो हरदी तेल लगाए दे तो तनी ठीक ठाक होइ जात, नाहीं तो बेटवा अस्पताले अस्पताल ले चले के पड़े। और कहूँ तो लगा होगा तो नाहीं बना सही से। अब बहुत जगह लगा है बेटवा, अब कैसे बताई? आ का सुनत है हम घर? अब हाँ। हम सुनत है आजकल खूब छेड़छाड़ करता है घरे में। घरे में छेड़छाड़? हाँ, अरे मतलब कि हमरे मेहरवा अपने पतोहिया के साथ खूब छेड़छाड़ करता है आजकल, हाँ? कबहू सुने तो नाहीं सब। कबे तोरे दिमाग उमाग बाग ना आए। का भा? सारे यहाँ अपन में हम छेड़छाड़ करब। हम कहा, कहा तुम्हार बतिया सुनबा? हाँ। वो हमसे जब आए कहेस, कहेस बाबू हमरे खोदियावत आए ऐसे। हाँ। तो हम कहे ऐसे मजाक उजाक कर, तो कहन नाहीं, जब देखा तो हम कहूँ लेटी रहा, वहीं तुरंत ऐसे नेपे नेपे आई खोदिया देती। अच्छा एक बात बताओ बेटवा। हाँ। खोदिया का मिले? खोदिया मिले कुछ ना बाबू, अब तो हम देखे ना रे बाबू कि तू खोदियावत है, हम तो सुने गाँव के मने कहन कहन बहुत बढ़िया है भुलाई काका। इतना दिन होई गवा, आज तक हमका केहू नाई कह पास। बताओ भला तोर मेहरारू हमका कहत बा, ऐसे नेपे नेपे खोद देती। काहे से, लेकिन हमका भरोसा नाहीं भवा है। बाकी लगा बा जौन चोटिया, चला आवा, आवा, मतलब कि हाथ गोड़ धोई ला। अबे तोर मेहरारू पता नाहीं करे कि ना करे, एक तो तोरे मेहरारू के देख के हम बड़ा डेराई थी। बाप रे बाप, बाघे के नाई से खाए दौड़ा था। डेरा ना, हमरे पहुँचे बाद वो अच्छे अच्छे हवा ढील हो जात, उनका कहा ऐसी तो मजाल है। सही कहा था, सारे चाहे भीतरे में तोहरे हवा ढील करत होय। पागल है का बाबू? अरे हम जानत है तोहार सकलिए बताओ, भीतरे में तोहार हवा ढील करत होय सारे, तोका बाहरे थोड़ी जलाए। जा गोड़वा धोए के आओ, तब तक हम घरा चलते आओ, काम सहेज देते ही। हाँ। जा। हाँ। यहू परेशान रहत ही। हाँ। पतोहिया हमरे तेल लगाए, अतनी के तेला लगा के हमाला, हमसे दर्द न सहल जाला, अतनी के तेला लगा के हमाला। अब हाथ गोड़ काहे धोई, लेकिन बहाना करे यही तब, अब धोवई पड़बई करे, धीरे धीरे धोई ले, ओकरे बाद पतोहिया, जैसे देहिया ता छुए, जैसे देहिया ता छुए। आइन ना, ये बे पता नहीं का इतना देरिये करत है का। इनहू हमार जीव बीवाई लेथिन। अरे का कहत ही? का भा? अरे जा तू तो हरदी तेल ले आऊ तू। हरदी तेल ले आई? और का? का करबा? अरे पहले जाके लेके आबू, पहले पूछबे करबू का भवा। ज्यादा इमरजेंसी है क्या? बहुत इमरजेंसी बा, जा पहले हरदी तेल लेके आओ, बताई। तुरंत ही जाई? तुरंत जा, तुरंत लेके आओ हरदी तेल। ठंडा लेके आई, गरम? गरम कइके लेके आओ, जल्दी आवा। ठीक बा। हाँ, जा। अब इनका के बतावे, अब वही बताए दे कि ई बात यह है, तो शंका के मारा चूर होइ जाए, कहे हम मिजबे न कर, बावन हमारे साथ बाबू ऐसे करी, वैसे करी। का बताई इनका हम। चला। ला, हरदी तेल लेके आई गे। हरदी तेल लिया ना? हाँ। बाबू आवत होई। हाँ। बाबू को तई के कहूँ गए रहेन मैदान, हाँ। मेरे वाले कहूँ लड़ी गया ना तो गिर पड़ा है, तो घुटना में चोट लगी हो तो हम हरदी तोरे तेल बाबू के ना मिल जाबे। एक झापड़ मारा तो कह दे का बाबू चिन्ह रहा है? हम बाबू कह दे रे, ला बाबू। देखा था इनका? आराम से बैठा। इनके गोड़े में हरदी लगा, तब तक हम आवत है, ठीक बा? हाँ, हाँ, जा। जा बेटा। जाई बाबू? हाँ। हाँ, हरदी लगवा ले तू आराम से। जा, जा। कहाँ लाग बा बुढ़ऊ? कहाँ, कहाँ बताई लाग बा? हैजा गाड़ू चमार बता ना मिजबो न करब, चलो जाब घरे। अरे जहाँ जहाँ मल देबो, अरे तहाँ तहाँ दर्द बा। अच्छा, मर दे नहीं। अरे जहाँ जहाँ मल देबो, तहाँ अपने बेटा के सामने नाटक करता है ना, हाँ। और सच्चाई एक दिन न एक दिन नहीं आएगी ना, तब बताया हैजा गाड़ू। आज का देखो कल का, बाद में तुम देखना, आज का देखो कल का, बाद में तुम कहत है ए बुढ़ऊ, हाँ। तू का चाहत है, ये इनका बताई जा। एक बार तू राधा बन कर देखो मेरे सांवरिया, राधा यूं रो रो कहे। हाँ, ठीक है, ओला रहन तहार मेहंदी, ओला रहन। ओला रे। हाँ, अगर तै छुआ के, ओ my God, बहुत नीक लागत बा। मन कहत है तोड़ दी जाई। हाँ, तै तोड़ देबे त और मजा आए। आई जगाड़ कम से कम तै हमरे लगे, हमरे लगे। का हमरे ऊपर फैलाया होता है? पागल यहाँ तै। अब त ऐसे लागत बा, और जैसे 12,000 के करंट देहिया में पैदा होत बा। 12 ना, ज्यादा जिन बोला ना, गरम गरम हरदी तेला तोर गड़िया में डाल दे। अरे बाप रे, पैंट छनछनाई के मारिन जाबा। अरे राम ओ राम, कहाँ तही? हे दुल्हन। फिर ऐसे करू, ई का खोदिया होता है? अब अंगुरिया या चला। हाँ, तो अंगुरिया अपन हाथों को हम नहीं, भाग, भाग, हटो। ए बेटवा। हटाओ जगह रे। बेटवा। का करी का बेटवा? ए, कहाँ का साहब निकामा बा यार, हमारे इतना लगा दे, आराम हो गया, अरे गोड़वा तोड़ दे, तेरे तोर मेहरारुआ। अरे बाप, अरे बाप। अरे बाप, अरे बाप। का जानी कहाँ सार चला गा। चली देखी भीतर हम गई बा, कम से कम नाटक करे सार, हमका लागत आए घरे बहरे गवा। बाबू हमरे चिल्लात हैं, इनहू का आफत भई है, पता नहीं का सूझ रहा इनका, हमेशा टिन्न पुन्न लगा रहत, रुका देखित बताई इनका। ए दुल्हन। ए बाबू, ई का करता? अरे बाप रे, कहाँ गया? तेलवा लगाई दे। अरे जल्दी आवा, अरे तनिका तेल लग नाई बागा। अरे राम। तो बाबू, का करता बाबू तू? का करता है तू बतावा? अब दुल्हनिया बतावा छोड़ के चली आए, हम कहे चल रे मींजे, बताओ गुस्सा चली आए। बतावा हुआ हरदी लाइके मीजत रही, तू एक ही बतावा, तोहरे पैसा के लाज शरम बा, सहूर बा तनिका? का बाबे? अरे ये किया तो खड़ी हो पहले। जब वो तो ओ काम आ गया, सरेज गया, बाबू वो काम करे तो हरदी लगावे बरे। हाँ। तो काहे बा तू छेड़छाड़ करता है? पागल आ का सारे? हाँ। मतलब हमका किनारा लगावता। किनारा ना लगाते करे, काहे बरे? बाबू मेरे गोड़री मुंगरी डावती। बतावा, ऐसा है ना? अच्छा, एक बात बतावा। हाँ। अबे तक हम ना मानत रहे, हाँ। लेकिन अब हम तोके देखे कि नहीं? ना, ये बेटवा, जब किनारा लगाता जाते, लगा हम जाते काशी, भाड़ में जाते हैं। जा, जगाड़ू चला जा। दिखाया जे नहीं है बाबू तू, ना तब दिखाएगा, ठीक है, हूँ काशी में जाके राम नाम जपा आराम से। देख ला, तोका बतावत रहे, ना मानत रहा, तोरे समझ में नहीं आवत रहा, नहीं। तार बाप कैसे कैसे हमरे साथे करत बा। बतिया तई सही कहत, लेकिन आज तक हम जब देखे हो तब न माने। हाँ, तो जब घर रहबे तब न जानना, तू तो मुँह मरबा, अंतई अंतई जाके, तार बाबू घर में कांड कर देन। अब वही देखे है ना, अब वही देखे, माने कि ना माने। हाँ, ठीक बा, चला खाना चला, निकाला खाना, खाना खात खात आज मर